मित्रों, महात्मा गांधी को, बापू को आज की युवा पीढ़ी, आज की नई पीढ़ी एक अलग नज़रिए से देखती है, एक भिन्न दृष्टिकोण से देखती है, क्योंकि बापू का जो युग था, जिस युग में बापू थे, वो माहौल, वो स्थितियाँ, वो परिस्थितियाँ बिल्कुल अलग थी और उस समाज की मान्यताएं भी अलग थी। और आज का युग जो है, आज की नई पीढ़ी है, इसकी अपनी मान्यताएं हैं। तो आज की मान्यताओं की रोशनी में, इसके प्रकाश में जब हम उस युग को देखते हैं, तो हो सकता है हमें कुछ गलत लगता हो। बापू भी इंसान थे, गलतियां उनसे भी हुई होंगी, कमियां उनमें भी होंगी, लेकिन सभ्यता में बापू जैसा युग पुरुष कभी-कभी आता है। उन परिस्थितियों में एक अदना से व्यक्ति, एक आम व्यक्ति, एक नकारा सा व्यक्ति जो पढ़ाई लिखाई में खास नहीं था, मुश्किल से पास होता था, वो लाठी उठाई और एक बड़ी सत्ता के खिलाफ खड़ा हो गया, जन आंदोलन खड़ा कर दिया। ऐसा व्यक्तित्व जिसका था, उसके लिए हमारे कुछ शब्द जो हम उनके लिए पेश करते हैं, प्रस्तुत करते हैं। कैसा था व्यक्तित्व बापू का, गांधी का? तो हाड़ के ढांचा उघार रहा तन, दुबले पतले थे बापू। हाड़ के ढांचा उघार रहा तन, धोती व आधी अकाध रही। पाँव तरे पनही टूटही सर, पागी व के नहीं साध रही। पनही होता है चप्पल जूते जो पाँव में पहने जाते हैं, और पाग मतलब पगड़ी होता है। तो हाड़ के ढांचा उघार रहा तन, धोती व आधी अकाध रही। पाँव तरे पनही टूटही सर, पागी व के नहीं साध रही। लाठी लीहे बस हाथन मा, लाठी लीहे बस हाथन मा, अनुशासन आसन साज रही। आँखिन मा चश्मा, आँखिन मा चश्मा औ घड़ी लटके करिहाँई बिराज रही। आँखिन मा चश्मा औ घड़ी लटके करिहाँई बिराज रही। गोरों का वो समय कैसा था, इस पर सुनें। रेग दरेग न गोरन के, दरेग मतलब दया, करुणा। रेग दरेग न गोरन के हैं, करेज के पाथर मान के नाही। और जोरी के हाथ अवज्ञा करो, अब आज्ञा के मान रखावे के नाही। और जोरी के हाथ अवज्ञा करो, अब आज्ञा के मान रखावे के नाही। छोड़ो चलो अंग्रेज रे भारत, भारत बोझ उठावे के नाही। असहयोग विरोध जलूस जुझारू चला, घबरावे के नाही। असहयोग विरोध जलूस जुझारू चला, घबरावे के नाही। तो गांव-गांव में कैसा माहौल था उस समय, क्या मजबूरियां थी हमारी, प्रशासन के कानूनों ने क्या बुरा वक्त ला दिया था। तो गाँवन गाँव गली कोलिया हर ठाँव म पाँव जजीर लसी है। गाँवन गाँव गली कोलिया हर ठाँव म पाँव जजीर लसी है। भारत आरत नाद करे महाजारत देह शरीर धसी है। नोनहु नाही बनाए सके, नमक भी नहीं बना सकते थे। नोनहु नाही बनाई सके, प्रभु जाने कहाँ तकदीर फंसी है। और डांडी का बापू पयान किहे तब, डांडी का बापू पयान किहे तब, नून कानून विरुद्ध कसी है। कैसा था बापू का व्यक्तित्व, उनकी बॉडी लैंग्वेज कैसी थी, उस पर सुनिए। आँखी मा तेज प्रकाश लसै, बल बुद्धि मा सिद्धि समाय रही है। आँखी मा तेज प्रकाश लसै, बल बुद्धि मा सिद्धि समाय रही है। वायु के वेग जवान चले, तरुणाई का गाल चिढ़ाए रही है। वायु के वेग जवान चले, तरुणाई का गाल चिढ़ाए रही है। दूर निगाह निहारे क्षितिज, दूर निगाह निहारे क्षितिज, भल नेह से देह जुड़ाए रही है। और भारत देश के सोच विशेष, अहिंसा का शस्त्र बनाए रही है। भारत देश के सोच विशेष, अहिंसा का शस्त्र बनाए रही है। और बापू ना होते तो एक बोध जो युग को हुआ था, जो जग को हुआ था, क्या था वो? कि प्रेम के पाठ कहाँ मिलत जौ वो बूतल बापू भेटान न होते। प्रेम के पाठ कहाँ मिलत जौ भूतल बापू भेटान न होते। और होते कहाँ कहूँ सत्य के बोध, जो सत्य पे बापू डटान न होते। होते कहाँ कहूँ सत्य के बोध, जो सत्य पे बापू डटान न होते। त्याग विराग के नीति कहाँ, त्याग विराग के नीति कहाँ, व्रत नेम पे जो हलकान न होते। और मोहनदास भले रहते, मोहनदास भले रहते, महाआत्मा में बापू चिन्हान न होते। मोहनदास भले रहते, महाआत्मा में बापू चिन्हान न होते। और बापू की सिद्धि प्रसिद्धि कहाँ तक गई, कहाँ तक जाती है, कहाँ तक पहुँची है, कुछ पंक्तियाँ उस पर कि बापू के डंका विदेशन मा चली, गांधी के आँधी लिहे अंगिराई। बापू के डंका विदेशन मा चली, गांधी के आँधी लिहे अंगिराई। राष्ट्रपिता के जयंती जुरा जग विश्व मा शांति के क्रांति मचाई। राष्ट्रपिता के जयंती जुरा जग विश्व मा शांति के क्रांति मचाई। मानव रहा केउ माटिन के या फरिश्ता रहा हमरे बीच आई। मानव रहा ये केउ माटिन के या फरिश्ता रहा हमरे बीच आई। देवता रहा भगवान रहा, देवता रहा भगवान रहा, अवतारी रहा ई बताए न जाई। देवता रहा भगवान रहा, अवतारी रहा ई बताए न जाई, अवतारी रहा ई बताए न जाई। धन्यवाद।